पी ले, पी ले, ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। मने कहाँ रहे हो अबहीं तक? केहू तोहरे लिए सुबहिया से भूखा है, तुहें कौनो परवाह नाई है। मने तुहें मालूम का हुए चाही कि आज हमार करवा चौथ का व्रत है। मने करवा चौथ तो मर्द रखते हैं, बेवकूफ बना रही है हमको। मने तू हो के? ई शराब तोरे दिमाग के सिस्टम का एकदम हैंग कर दिया है। हम तोहार औरत होई बाबू, और जौन है हम तोहरे लिए करवा चौथ के व्रत रखे हन। अच्छा, अच्छा, समझ गए, वो वाला सिस्टम हैंग हुआ। यह बता, तू है कौन? ऐसन है बाबू, हम तोहार उम्र बढ़ावे खातिर करवा चौथ के व्रत रखे थन, और तू दारू पीकर अपन उम्र घटावत हो। अच्छा, अच्छा, वो तो सब कुल ठीक है, लेकिन तोहार सकलिया तो सुखवा के मेहररुआ जैसा लगत है। हमें तू ई बताए दो, तू हो के? अच्छा, अच्छा, हमार शकल जौन है सुखवा के मेहररुआ घत लागत है, आ हम होई के? ऐसा है कि सुखवा के बीबी के लगे रहते रहते हमें लागत है कि हमें भरम होत है, लेकिन ई तो सुखवा की बीबी है। ऐसा है कि तुम्हें नशा में बिल्कुल कुछ नहीं पता होता है, पहले तो ठूस ठूस के भर लेत हो। हाँ, हाँ, ये भी ठीक है, मुझको तो नशे में कुछ नहीं पता है, लेकिन तू हो के, हमें बताए तो दो। हे भगवान, हे प्रभु, ई का होत है? ई जौने आदमी खत्ती हम अपने जीवन में कितना कितना बदलाव कर दिहन और ऊ आदमी हमें आज पहचाने से इनकार करत है, ई का होत है भगवान? अरे महारानी, नाराज काहे होत हो? नशे में हमें तोहार शकल पहचान में बिल्कुल नाहीं आवत है। अब तू ही बताई दो कि तू के हो? हे प्रभु, हे महाराज, हम ई कौने पापी प्राणी खत्ती व्रत रख लिहन? दुई घूंट पी के ये अपने बीबी के सकलिए भुलाई गए और हमें ये कहत है कि सुखवा के मेहरारू हुए। ये हमार कौने आदमी से पाला भिड़ाए दियो भगवान? अरे, अरे, आप गुस्सा काहे हो रही हैं? आप परेशान काहे हो रही हैं? मैं तो मजाक कर रहा था भाई। सुबहिया से हम भूखी पड़ी लाचार औरत तोरे लड़कवा के अम्मा होई। अरे यार, तू आपन मना काहे दुखी करत हो? हम तो तोहरे माथे के बिंदिया होई, तेरे माथों की निदिया हूँ। इतना न पिया करो महाराज, आँखों की निदिया नहीं, आँखों की बिंदिया होता है वो। अरे भाई, नाराज ना हो, गुस्सा ना हो, चलो, चलो, घर चलो, तेरा मुँह, अरे नहीं, तेरा व्रत तोड़ता हूँ। ऐसा है बाबू कि घरे जाए के व्रत तोड़ा जाए तो मुहूर्त निकल जाए, खाली 10 मिनट मुहूर्त बचा है। तो ई बताओ मैडम जी कि का करा जाए हमरे? आधा घंटा तो घरा जात का लाग जाई। हम जौन है व्रत के सारा सामान लेके आए हन और हम व्रत यहीं तोड़ देबे। ऐसा है जान हमार, तू कितनी चिंता करत हो, व्रत के सारा सामान साथे लेके दौड़ा करत हो। हमें पता रहा कि तू घरे टाइम से तो अइबो नहीं, यही के नाते व्रत के सारा सामान हम साथे लेके आए हन। तू जहाँ मिलबो वहीं हम तोड़ देबे। लेकिन ई बताओ जान हमार, व्रत वाला सामान कहूँ देखाई तो पड़त नाई है कुलिये। ए भाई, परेशान ना हो, व्रत के सारा सामान वही झाड़ी में रखे हन, तू 2 मिनट रुको, बस हम 1 मिनट में आइत हन। ऐसन है जान हमार कि अब देर बिल्कुल ना लगाओ, नहीं तो मुहूर्त कहूँ निकल के भाग जाई। अरे बाप रे, ठोक दिया रे, ठोक दिया, टूट गई कमरिया। अरे कौन रहा बे छछुंदर के औलाद, पूरा कमर हमार तोड़ दिस मोटरसाइकिल ठोक के, हम बर्बाद होई गए। कौन रहा? मने ई कौन सीन तोहरे देखावत हो बीच सड़किया महिया? मने तोहरन का दिखाई नहीं पड़त है, एक सुहागन करवा चौथ के व्रत तोड़ रही है। अरे मैडम जी, तो ई कमवा तू अपने सुहाग का घरे ले जाए भी कह सकत रह्यो कि बीच सड़किया में करे के चाही। ये हमार आदमी है और व्रत हम हन, हमार चाहे जहाँ मना कही, हम वह करवा चौथ के व्रत तोड़ब, तोहन के कहे तोड़ब? मने एकदम पागल हो तोरे सब का। मने यह सड़क पर तोरे करवा चौथ के व्रत मनावत हो, हमरी जगह अगर कौनो ट्रक वाला होता तो आज तोरे दोनों जने साफ हो जाते हो। फिर अगली बार करवा चौथ मनावे खातिर तोरे बचबे ना करते हो। ऐसन है, बिल्कुल ज्यादा बोले के कोशिश ना करो। बात दरअसल ऐसन रहा कि थोड़ा मुहूर्त के दिक्कत रहा, यही के नाते हमरे बीच में, रोड के बीचों बीच में करवा चौथ मनावे के कोशिश किया गया। और वो यहाँ से पूरा देखात रहा, साफ मौसम रहा, यही के नाते रोड पे हमरे करवा चौथ मनावे के कोशिश किया गया। लेकिन तोहरे सबका देखाई नाई पड़ा, गाड़ी लायक ठोक दियो, कमर हमार पूरा घायल कर डायो। हे भगवान, ई कुल हमरे ही जीवन में खाली काहे भवा? अब तुम्हें का दिक्कत होई गई? हम पहले तुमसे बोले रहन कि देसी वाला दारू ना पियो। ऐसन है भैया कि आज करवा चौथ है ना, यही के नाते हमें हमरे बीबी के याद आई गई। उ पहले ही करवा चौथ के दिने हमें छोड़ के भाग गए रही। दुख भय भइया हम्मे तोहार आँखबीती सुन के। अब तोहरे लोग जाओ और हम्मे हमार आपन काम करे दियो। हम सोचेन हमार मेहरारू हमरे लंबी उमर के लिए व्रत रखे ही, तो हम ओकरे लिए केला लइके आएन, लेकिन हम्मे ई नाई मालूम रहा कि हमहीं अकेला रहि जाबे। ए, लेकिन हाँ, हमार तो अबहीं सदिये नाई भवा है और हम बचपने से कुंवारा हन। ऐसा है भइया लोग कि तोहरे जाओ और तोहरे खुदे तो करवा चौथ मनावे लायक हइयो ना हो और हमरो करवा चौथ पूरा मारे चौपट कइ दियो। तोहरे बिल्कुल जाओ यहाँ से। ऐसा है कि लाओ पुलिस का फोन कइ दिया जाए। हमरन का तो करवा चौथ आज तक मन नहीं पावा है, तो यनहू का कैसे मनावे दिया जाए? पुलिस के पास फोन कइ दियो। ऐसा है बीबी कि मुँहा तो मीठा कराइ दियो, ई दरुइया के वजह से मुँहा पूरा कड़ुआ होइ गा है। अरे रुक जाओ, पहिले पूजा कइ ले दो, आरती कइ ले दो, ओकरे बाद हमार तो मुँह मीठा कराओ, फिर हम तोहार कराइ देबे, परेशान ना हो, पहिले पूजा करे दो। अबे ए, ए, इधर देख, तोहरे जैसन शराबी भी कमाल का आदमी है। बताओ, इतनी रात में तोहरे बीच रोडे पर खड़ा होइके करवा चौथ मनावत हो? मने ई बताओ, तोहरे बाप के सरकार है? अरे, अरे, साहब, ऐसी बात है कि घर पे जो है चाँद नजर नहीं आ रहा है और यहाँ से चाँद बहुत बढ़िया दिखात है, यही के नाते हम लोग यहीं मनावत रहेन। अरे सुनो भाभी जी, अब तो चाँद बढ़िया से नजर आइ गए होई। हाँ, हाँ साहब जी, अब तो हम बरतो तोड़ लिए हन। ऐसा है भाभी जी, तू अपने इस शराबी पति का अपने घरे लइके जाओ, नहीं तो ई चाँद सा मुखड़ा जैसन इनके हम मारत मारत सुजाइ देबे। ऐसा काहे बोलत हो साहब? मने कवन बात होइ गए? करवा चौथ है तो मनाए हन ई सड़क पर, तो मने सड़किए पर काहे मनाए हो? हाईवे पर मना लिए होते हो, ट्रेन के पटरी पर मना लिए होते हो। अरे साहब, गलती होइ गए, आगे से रेल के पटरी पर ही मनइबे करवा चौथ। का बोले, का बोले? अरे बकलोल आदमी, तेरी बीबी जो है व्रत है, इसलिए तुझको छोड़ रहा हूँ। अरे, अरे साहब, गुस्साओ ना, गुस्साओ ना, थोड़े नशे में हन, यही के नाते जो है जबान फिसल गए, आगे से ऐसन गलती नाई होई। ऐसा है भाभी जी, ई भूत प्रेत और काली शक्तियों का जो है जगह है, यहाँ से जल्दी से जल्दी निकल लो। यहाँ खाली भूत, शैतान, प्रेत यह कुल आवत है और तोहरे दुइये जने हो और वो सजी संवरी हो, ऐसा ना हुए भूत पिशाच कहूँ पकड़ लिए, ओकरे पहले यहाँ से नौ दो ग्यारह हो लो, भाग लो तोहरे सब यहाँ से। अरे अब होइ गए हो तो यहाँ से निकरो, नहीं साहेब कहि के गए हैं ना कि भूत प्रेत जौन है पिशाच ही घूमत है, ऐसा ना हो कौनो पिशाच उचाच धइ ले दादा, भाग लो यहाँ से जल्दी, नहीं करवा चौथ करवा चौथे रह जाई। एक तो हम पिए नसान हन, कुछ बुझाता ही नाहीं है हमें, भागो यहाँ से जल्दी। पीले पीले ओ मोरे राजा, पीले पीले ओ मोरे जानी। मने कहाँ रहे हो अबहीं तक? केहू तोहरे लिए सुबहिया से भूखा है, तुहें कौनो परवाह नाई है। मने तुहें मालूम तो हुए चाही कि आज हमार करवा चौथ का व्रत है। मने करवा चौथ तो मर्द रखते हैं, बेवकूफ बना रही है हमको। मने तू हो के? ई शराब तोरे दिमाग के सिस्टम का एकदम हैंग कर दिया है। हम तोहार औरत होई बाबू, और जौन है हम तोरे लिए करवा चौथ के व्रत रखे हन। अच्छा, अच्छा, समझ गए, वो वाला सिस्टम हैंग हुआ। ये बता, तू है कौन? ऐसन है बाबू, हम तोहार उम्र बढ़ावे खातिर करवा चौथ के व्रत रखे थन, और तू दारू पी के अपन उम्र घटावत हो। अच्छा, अच्छा, वो तो सब कुल ठीक है, लेकिन तोहार सकलिया तो सुखवा के मेहररुआ जैसा लगत है। हम्मे तू ई बताइ दो, तू हो के? अच्छा, अच्छा, हमार सकल जौन है सुखवा के मेहररुआ घत लागत है, और हम होई के? ऐसा है कि सुखवा के बीबी के लगे रहते रहते हम्मे लागत है कि हम्मे भरम होत है, लेकिन ई तो सुखवा की बीबी है। ऐसा है कि तुम्हें नशा में बिल्कुल कुछ नहीं पता होता है, पहले तो ठूस ठूस के भर लेत हो। हाँ, हाँ, ये भी ठीक है, मुझको तो नशे में कुछ नहीं पता है, लेकिन तू हो के, हमें बताए तो दियो। हे भगवान, हे प्रभु, ई का हुअत है? ई जौने आदमी खत्ती हम अपने जीवन में कितना कितना बदलाव कर दिहन और ऊ आदमी हमें आज पहचाने से इनकार करत है, ई का होत है भगवान? अरे महारानी, नाराज काहे होत हो? नशे में हमें तोहार शकल पहचान में बिल्कुल ना आवत है। अब तू ही बताई दियो कि तू के हुओ? हे प्रभु, हे महाराज, हम ई कौने पापी प्राणी खत्ती व्रत रख लिहन? दुई घूंट पी के ये अपने बीबी के सकलिए भुलाई गए और हमें ये कहत है कि सुखवा के मेहरारू हुए। ये हमार कौने आदमी से पाला भिड़ाई दियो भगवान? अरे, अरे, आप गुस्सा काहे हो रही हैं? आप परेशान काहे हो रही हैं? मैं तो मजाक कर रहा था भाई। सुबहिया से हम भूखी पड़ी लाचार औरत तोरे लड़कवा के अम्मा होई। अरे यार, तू आपन मना काहे दुखी करत हो? हम तो तोहरे माथे के बिंदिया होई, तेरे माथों की निदिया हूँ। इतना ना पिया करो महाराज, आँखों की निदिया नहीं, आँखों की बिदिया होता है वो। अरे भाई, नाराज ना हो, गुस्सा ना हो, चलो चलो घर चलो, तेरा मुँह, अरे नहीं, तेरा व्रत तोड़ता हूँ। ऐसा है बाबू कि घरे जाए के व्रत तोड़ा जाए तो मुहूर्त निकल जाई, खाली 10 मिनट मुहूर्त बचा है। तो ई बताओ मैडम जी कि का करा जाए हमरे, आधा घंटा तो घरा जात का लाग जाई। हम जौन है व्रत के सारा सामान लइके आए हन और हम व्रत यहीं तोड़ देबे। ऐसा है जान हमार, तू कितनी चिंता करत हो, व्रत के सारा सामान साथे लइके दौड़ा करत हो। हमें पता रहा कि तू घरे टाइम से तो अइबो नहीं, यही के नाते व्रत के सारा सामान हम साथे लइके आए हन। तू जहाँ मिलबो वहीं हम तोड़ देबे। लेकिन ई बताओ जान हमार, व्रत वाला सामान कहूँ देखाई तो पड़त नाहीं है कुलिये। ए भाई, परेशान ना हो, व्रत का सारा सामान वही झाड़ी में रखे हन, तो 2 मिनट रुको, बस हम 1 मिनट में आइत हन। ऐसन है जान हमार कि अब देर बिल्कुल ना लगाओ, नहीं तो मुहूर्त कहूँ निकल के भाग जाई। अरे बाप रे, ठोक दिया रे, ठोक दिया, टूट गई कमरिया। अरे कौन रहा बे छछुंदर के औलाद, पूरा कमर हमार तोड़ दिस मोटरसाइकिल ठोक के, हम बर्बाद होई गए। कौन रहा? मने ई कौन सीन तोहरे देखावत हो बीच सड़किया महिया? मने तोहरन का दिखाई नहीं पड़त है, एक सुहागन करवा चौथ के व्रत तोड़ रही है। अरे मैडम जी, तो ई कमवा तू अपने सुहाग का घरे लइ जाए भी कइ सकत रह्यू, बीच सड़किया में करे के चाही? ये हमार आदमी हुए और व्रत हम हन, हमार चाहे जहाँ मना कही, हम वह करवा चौथ के व्रत तोड़ब, तोहरन के कहे तोड़ब? मने एकदम पागल हो तोहरे सब का। मने यह सड़क पर तोहरे करवा चौथ के व्रत मनावत हो, हमरी जगह अगर कौनो ट्रक वाला होता तो आज तोहरे दोनों जने साफ होइ जाते हो। फिर अगली बार करवा चौथ मनावे खातिर तोहरे बचबे ना करते हो। ऐसन है, बिल्कुल ज्यादा बोले के कोशिश ना करो। बात दरअसल ऐसन रहा कि थोड़ा मुहूर्त के दिक्कत रहा, यही के नाते हमरे बीच में रोड के बीचों बीच में करवा चौथ मनावे के कोशिश किया गया। और वो यहाँ से पूरा देखात रहा, साफ मौसम रहा, यही के नाते रोड पे हमरे करवा चौथ मनावे के कोशिश किया गया। लेकिन तोहरे सबका देखाई नाहीं पड़ा, गाड़ी लायक ठोक दियो, कमर हमार पूरा घायल कर डारो। हे भगवान, ई कुल हमरे ही जीवन मा खाली काहे भवा? अब तुम्हें का दिक्कत होइ गई? हम पहले तुमसे बोले रहन कि देसी वाला दारू ना पियो। ऐसन है भैया कि आज करवा चौथ है ना, यही के नाते हम्मे हमरे बीवी के याद आइ गई। उ पहले ही करवा चौथ के दिने हम्मे छोड़ के भाग गए रही। दुख भय भैया हम्मे तोहार आँख बीती सुन के। अब तोहरे लोग जाओ और हम्मे हमार आपन काम करे दियो। हम सोचन हमार मेहरारू हमरे लंबी उम्र के लिए व्रत रखे ही, तो हम ओकरे लिए केला लइके आयन, लेकिन हम्मे ई नाहीं मालूम रहा कि हम ही अकेला रह जाबे। ए, लेकिन हाँ, हमार तो अबहीं सदिये नाहीं भवा है और हम बचपने से कुंवारा हन। ऐसा है भैया लोग कि तोहरे जाओ और तोहरे खुदे तो करवा चौथ मनावे लायक हइयो ना हो और हमरो करवा चौथ पूरा मारे चौपट कर दियो। तोहरे बिल्कुल जाओ यहाँ से। ऐसा है कि लाओ पुलिस का फोन कर दिया जाए। हमरन का तो करवा चौथ आज तक मन नहीं पावा है, तो यनहू का कैसे मनावे दिया जाए? पुलिस के पास फोन कर दियो। ऐसा है बीबी कि मुँहा तो मीठा कराए दियो, ई दरुइया के वजह से मुँहा पूरा कड़ुआ होइ गया है। अरे रुक जाओ, पहले पूजा कइये दो, आरती कइये दो, ओकरे बाद हमार तो मुँह मीठा कराओ, फिर हम तोहार कराए देबे, परेशान न हो, पहले पूजा करे दियो। अबे ए, ए, इधर देख, तोहरे जैसन शराबी भी कमाल के आदमी है। बताओ, इतनी रात में तोहरे बीच रोडे पर खड़ा होइके करवा चौथ मनावत हो? मने ई बताओ, तोहरे बाप के सरकार है? अरे, अरे, साहब, ऐसी बात है कि घर पे जो है चाँद नजर नहीं आ रहा है और यहाँ से चाँद बहुत बढ़िया दिखात है, यही के नाते हम लोग यहीं मनावत रहेन। अरे सुनो भाभी जी, अब तो चाँद बढ़िया से नजर आइ गए होई। हाँ, हाँ साहब जी, अब तो हम बरतो तोड़ लिए हन। ऐसा है भाभी जी, तू अपने इस शराबी पति का अपने घरे लेके जाओ, नहीं तो ई चाँद सा मुखड़ा जैसन इनके हम मारत मारत सुजाए देबे। ऐसा काहे बोलत हो साहब? मने कवन बात होइ गए? करवा चौथ है तो मनाए हन ई सड़क पर, तो मने सड़किए पर काहे मनाए हो? हाईवे पर मना लिए होते हो, ट्रेन के पटरी पर मना लिए होते हो। अरे साहब, गलती होइ गए, आगे से रेल के पटरी पर ही मनइबे करवा चौथ। का बोले, का बोले? अरे बकलोल आदमी, तेरी बीबी जो है व्रत है, इसलिए तुझको छोड़ रहा हूँ। अरे, अरे साहब, गुस्साओ ना, गुस्साओ ना, थोड़े नशे में हन, यही के नाते जो है जबान फिसल गए, आगे से ऐसन गलती नाहीं होई। ऐसा है भाभी जी, ई भूत प्रेत और काली शक्तियों का जो है जगह है, यहाँ से जल्दी से जल्दी निकल लो। यहाँ खाली भूत, शैतान, प्रेत यह कुल आवत है और तोहरे दुइये जने हो और वो सजी संवरी हो, ऐसा ना हुए भूत पिशाच कहूँ पकड़ लिए, ओकरे पहले यहाँ से नौ दो ग्यारह हो लो, भाग लो तोहरे सब यहाँ से। अरे अब होइ गा है वो तो यहाँ से निकरो, नहीं साहेब कहि के गए हैं ना कि भूत प्रेत जौन है पिशाच ही घूमत है, अइसा ना हो कौनो पिशाच उचाच धइ ले दादा। भाग लो यहाँ से जल्दी, नहीं करवा चौथ करवा चौथे रह जाई। एक तो हम पिए नसान हन, कुछ बुझाता ही नाहीं है हमें। भागो यहाँ से जल्दी। पी ले।